बाद अगर एक आध पानी में भे के निकाल देबू ना, तब वो जान लू कि एकदम गरमई रहे। क्या बकवास कर रहा तू? ठंडा एकदम तनको न लागे, ऐसन साड़ी। अरे तो वो कवन चड्ढी गंजी पहिनी है, बता। ए! क्या बकवास कर रहा तू? मरवाएगा क्या? बताओ तो बुद्धि। अरे। डिस्क्लेमर, मेरी आप सबसे गुजारिश है, वीडियो सिर्फ मनोरंजन के लिए बनाया गया। मेरे वीडियो का मकसद आप सभी को हंसना हंसाना है, तो लिहाजा इस वीडियो को दिल पे ना लें। Thank you. सरवा घास इतना होइ गया हुए खेते में, का बताई। ऐसा ही कौनो कामो धंधा ना हो, दिमाग खराब होता सरवा, का बताई। एक तो इतना कुछ रहत बेचो ओचो आई, ऐसा ही कौनो धंधो पानी ना हुए, का बताई, समझ में ना आवत साला का करी। अब कैसे पैसा कौड़ी के जुगाड़ बने? आइडिया। आ तेरी की। सही फेरी वाले से याद आए कि अब तो ठंडी आई है। हाँ, वही समझ में आए। लेकिन रजाई के जुगाड़ कैसे होई? कहाँ से उठाई? केकर माल उठाई? पैसे, हाँ, याद आई है। रजा, जौन सब खेतवा में डाल के रखावत हन, झगड़ू ओगड़ू जौन खेतवा में डाल के रखावत हन, रजइये चलते ही आजो नहीं बेचिया। पैसा ही पैसा होगा। और रजा चलते ही अब सारे के चलते ही उनकर उठाई और वही रजाई आज चलते ही फिर बेची आई। चली देखी काम कहाँ बनत है। अरे, ई के लाद बोझ के रखे हुए, लागत कौनो फेरी वाला आई हन का? ओह नो! नाही, ई त झगड़ुआ के हुए। नंबर प्लेटवा गड़िया उही एक है। अरे साला, अबही लागत खेते में ना लइके रहा, रखे रहा का? लागत, अच्छा, फरुही उरुही करत, आ जाई लागत ले जाए के रखे रखावे बिना। रजा खेत रखावे बिना लिया है। आज चलते ही गायब कइ दे बंद कर। क्या बकवास कर रहा तू? मरवाएगा क्या? का जनी है, आज ले चल के बेच देबे। अरे रजा रखे तो हाँ, काम बन गई। आज लागत बड़वार हाथ लगा है। अरे रजा, ई लागत आज रजाई गद्दा ले जात रहा सुतही बिना। ले आज सुते खूब। अरे साला, साल स्वेटर रखे है। ला, सेकंड हैंड माल बेचन तो हम एक नंबर में है। आज इन्हों के काम कर देबे। और रजा, चली। चला अब चली कौनो ओरी लेके यार रजा काम बनी जी। अरिया लूटाए राजा, अरे तिलियम न फंसे से। चला। एहरे भौजी के चूतिया बना रहे पुराना, एहरे सेल होत ज्यादा, एहरे चली देखी तो हौ कि नाहीं। ले आज तोहरे मन के चीज आ गया। अरे यार भाई। वहाँ लौकत ओकत ना का? ना यार, देखत है। नहीं यार, वजन ज्यादा रहता है। और भौजी, हाल चाल बतावा। हाल चाल ठीक है, अपनी और बतावा। का ले है? ठीक है, वही दीपावली तोहरी के यहाँ आई रहे, बेच के गए रहे साड़ी ओड़ी। हाँ। तो हम कहे चली ठंडी आई गई, ठंडी वाला बेचे आई। तो का का ली आई है? भौजी, ये देखा, रजाई, गद्दा, तकिया, साल, मोफलर, स्वेटर, ओकरे बाद जाकिट और इनर, कुल चीज लिया है। तू देख ले। चला उतारा देखी। हाँ, देख ले, एकदम सौदा पट जाए जरूर। हट, जब भाई छुआ जिन, सबके देखावत है। ले, भौजी देखा, दू तकिया हुए, मतलब सेटा ही हुए, डबल बेड के हुए, रजाई गद्दा, ओकरे बाद दू ठे तकिया हुए। ई त बहुत ओजन तकिया का भरे हम। अरे यार भाई, एक नंबर हुए, जान लग तनका ठंडी न लागे। तो भौजी ले ले। कितना दाम हम बतावा एकर। दाम एकर ज्यादा बहुत ना हुए, जान ला कि तोहा बिना परते में बताई दे, 5000 रुपया दे दे। ओह नो! अरे बहुत बतावत है, समझ बूझ के दे दे, पुराना ग्राहक हमहू है। एकदम समझ बूझ के तोहे लगाए ही जान ले, एक नंबर एकदम हो गई। देखत हो रजाई एकदम खोल नया नया लगवा के लिया है, ओकरे बाद तोहर तकिया उही में देत है, तब कहत है, जानो। एकर 2500 देब भैया हम। ओह नो! दे है जाना है तब। अरे भौजी, जब तोहार वाली बात है तो ला 2500, चला हटावा, रखा, ले जा। ठंडी एकदम ठंडी में ओढ़ा, एक नंबर। तू का कहत रहे? कोट चाहत रहा भैया। कोट चाहत रहा? ले भाई, देख ले कोट। भौजी, तोहरे लड़का हन का? हाँ। ये नहीं त हम ना देखे रहे, कहाँ रहत रहे? अरे, ई काम ये हाईलैंड में रह रहे हैं। दुकानी उकानी पर रहत हैं। अच्छा, दुकानी पर रहत हैं ना, आज छुट्टी है का इनका? हाँ, आज छुट्टी। दा, हम ले ले ई वाला ना। अरे तो भाई, तू ले ले, स्वेटर उटर ले ले ना, तोहरे लिए रुका। ले ले। तोहे बिना देखा एक नंबर स्पेशल। गजब बात है के। या देखत है, एकदम सरवा ठंडी ठंडी जान ले, 4:20 से लम्बे भागे एके पहने के बाद, इतना गरम करे। का ई डराई जाए का ठंडी? हाँ? हाँ, एक नंबर है यार, जैकेट ले ले भैया। कितने के बाटे? ई ज्यादा से ज्यादा 800 रुपया का हो जा। मजाक कर रहे हो या सच बोल रहे हो? जैकेट। 800 के, इतना पुराना पुराना, इतना महंगा। अरे यार, पुराना तोहे देखात भाई, तू सब रहा, तू सब ना बा। ए भौजी, तू आवा, इधर आवा। ए भैया। तू सब हटा, लम्बे हटत जा। तोरे सबके, भौजी, तोहार लड़का है, तू बताओ, जौन कहबू, उ दे देबे, ठीक है? 500 रुपये दे भैया, देना बा। 500? हाँ, 500। चला ले। और इन्हें सबके कह देना, जिन बोला करे ज्यादा। अरे यार, गिराए देता है भाई। हम ना गिरा, तार गिर गया। गिर गया है। राजू, अब हाँ, ये कहबा पुराना लइका आवत हैं, जब ऐसे गिराए गिराए एकदम तू सब लथेर नहीं बत पुराना हो ही जाए। और हला का हो, तू कैसन एकदम शांत बैठी हो, देखत है। अरे ला, तोहरे लिए एक नंबर साल लिया है, देखा या देखा। एक नंबर हम ना बोले। हाँ? गजब बात है, सही। एक नंबर साल है, जान तू। बढ़िया हो गए। एके ओढ़ के अगर एकदम जान लू कोहिरा निकल जाबू, तन्नी से पक कोहिरा रुके न। मजाक कर रहे हो या सच बोल रहे हो? ओकरे बाद अगर एक आध पानी में भेंक निकाल देबू न, तब वो जान लू कि एकदम गरमाई रहे। क्या बकवास कर रहा तू? ठंडा एकदम तनको न लागे, ऐसन साली है। का झूठा भौकाल मारत है? अरे यार, भौकाल का मारत है भाई? अरे, ये तो पानी में से, बोरे से का, हाँ यार। अरे यार, तोहरे समझ में आवत, बोर के निकाल देबे, तब वो एक ओढ़ लेबे ना, तब वो उतना ही गर्मी रखे ही। मस्त जोक मारा रे, ये हंस रे हलकट हंस। ई जान ले, मतलब ऐसन पानी चुवत रहे तो वो है तो गरम रहे। उतना ही तबो गरम रहे। और का? अरे यार, ये कौन सा हाँ, है? ले, और सुना। तनी हम देखी। ए भौजी, अपना बिना कुछ ना लेत हो। लेहे तौनवा रजाई गद्दा। अरे, तू तो है मावा बिना लुहु है ना। पजामी ले ले। हाँ, ई ले तोहरे लिए। एक नंबर जान लू, ठंडी में पहिनबू ना, एकदम जान ले तनको ठंडा लागे ना, काहे कि भैंस गोरू तू ही करे खोते एकर ज्यादा। दामवा केतना लगाए? हाँ? एकर दाम तोहे बिना का हवे, इहो ला और एक है इहो ला, रुका। ई अरे तो कुल यही दे देवा तो आगे चल के का बेचबा? तोहरा सब बिना जान ले लइके हम अइले है, यही बेचे बिना। भौजी जानते हो, उतना सेट ले चली थे, जितना कुल रहा बेचाई गए। हम, हाँ, पूरा सेट हम जानते रहे, भौजी ले ही लई हैं, कुल इनके आवश्यकता है। और सबसे बड़ी बात भौजी, देखा, तोहरी के यहाँ आई थे ना, सब जगह जाई थे ना, भले से जान लू कि 5000 के 10,000 ले थे, लेकिन तोहरी के यहाँ जवन तू रेट बताई दे, तू जान ल, तू ही दुकानदार हऊ एक तरह से, जौन रेट लगाई दे तू, वही रेट में दे दे तुम्हें, ठीक ना? और हे इनर ले, इनर आराम से पहनू ठंडी वंडी में मस्त, अगर भैंस गोरू करे के रहे यार, तो आपन ई इनर पहनू। भैंस गोरू के तो करे के रहे। लेकिन एक बात यह जान लई, भैया और भौजी के दोनों, मतलब तोहे और भैया के दोनों जने काम दे, जानू। ई का देखत है भाई, तोहे चाहे का? हम तो जाती कुल यही दे देता तो इहो दे दे के का करबा ले जाई। ओके, फ्री में दे दे, फ्री में दे दे, इतना सामान ले फ्री में। हाँ, और दे। तू का करबा राजू, तोहरे लाए ना होई, मेहरारून वाला हो, तू पहने तो मेहरारू वाला का कपड़ा? अरे, हमार तो कुल दिमका फिका लग गए हैं, तो समझ में आवत है। हाँ? कैसन दिमका लगाए न? कहाँ? अब वही गिराया है राजू, माटी कुल लग गया, बतावत है बुद्धि हमें। अरे तो हे, लटका बा। हे वाला देखे भौजी। ई तो लोकल है। अरे यार, उ फाट गए हैं, तिलिया में फंस के जाने। ले जाए सिवा के तू पहन ना आया। ई तोहरे लिए है। ना, अरे हमको ना ई पहन। लेडीज है। अरे हमके पहनबे नहीं करे। हाँ? एक नंबर हो गए, अब ये लास्ट में भौजी चल ले जाके सिवाय, सिउ के धई दिया, और जौन है एक ठे ये ला हटावा, हाला फ्री एक ठे फ्री में दे दे के। नहीं दे देते, 5200 रुपया दे। छोड़ा तू 5200 का, 5000 दे, चल। दे भैया, पैसा दे दे। 5000 लियाओ, दे दे बस। जा। एहे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। नहीं, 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 it's okay, it's okay, it's okay. अरे यार, ई का सौ सौ गिनत है भाई, 5000 हम 5500 के कहाँ से लियाई थे? अरे यार, जैसे जना अरे बेगिया कहाँ है? अब ले लो, का बन्हा ले बतबई? घरे में से लेके आवत है। घरा बहुत दूरी ना है, जाए के लिए आ सकत है। दे साइकिलिए जावे अपन। तब का? अरे तो घरों में घुसावे भी तो और बताओ भौजी, हाल चाल अपन? हाल चाल कुल ठीक है बा, पानी वानी पीबा? नाही, पानी वानी ना पिए, बस जल्दी करा, दे पैसा निकली धीरे से, आराम से काम है गिरे जे। भाई, अब दूसरा ठहर जइहें लेके। हाँ, हाँ, माँ, तो वो सही कहत हउ, अब जाब और माल उठाई न कतौ से, कतौ से और लाई चोरी वोरी करके। का भा मावा, कुछ कैसन हंसत हउ तू? कुछ सुनू है का तू? बड़ा हंसत हन कैसन मावा। कुछ सुने होइहें तोहार, का वर्गी मुँह का बरबरात है तू? ऊ कहत रहे जैसे का कही। अरे भाई। उ तो हमसे बतावत हन, कहत हन कि, कहत हन चाहते चोरी वोरी करके। ई तो मजे के पैसा हो। पहले गिना। जा मावा, जात हो, जात हो। छुट्टा ले आ, 5200 हो। 55 हो? हाँ, 55 हो, देखो, देखो। ले रुका, हम गिन लेत हई ने। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10। 5000 है राजू, 55 कहत है, ऐसन बेवकूफ बनावत है, तुहूँ ऐसन जानत हो कि गिने, तोरे लागत ना गिने यार। सही से गिने है, जा, हाउ कुल ले जा रखा। ए भौजी, तब चलत है। और हमार हाउ कुल चड्ढिया उड्ढिया सही चलत है न ऐसे में? चड्ढी उड्ढी के ना जरूरत। तोहार भौजी भाई आज तक पहिनत है। हाँ? कहो भौजी? हाँ, सही चला। तोहार समनिया बढ़िया रहा, तब अकोर से अरे भौजी, का तू बात करतू? अभी रजाई लिया है ना, कम से कम अगर पाँच ठंडी ना ओढ़ू तो फिर कहू। एकदम एक नंबर जान लू कि ई जान लो, स्पेशल दिल्ली से मंगवाए के मजाक कर रहे हो या सच बोल रहे हो? मतलब बनवाए के मंगवाए है, तोहई सब बिना खाली। और हम कतौ ज्यादा बेचे ना जाई। अब ठंडी आयो, ठंडी के सीजन I गया हुए, तो हम कहे ले चली भौजी के यहाँ पहुँचाई देई, तो कुल चीजें लेता है हम तोहरे बिना। हाँ, तो हम बढ़िया कुल देखे तबे लेबो। हाँ, अब आराम से ओढ़ा चौचक, एकदम ठंडी ना लागे। जान लू कि ना कि भैया चला गए, कहिए कमाए गए ना। ऊ गहन कमाए, लम्बे ना जातन। आवत रहे रस्तवा में बताए, ते कहे लागन, "भैया कहाँ जात है?" वो सब है नाई, उनकर खाली मेहरारू। हम कहे, "भैया उनकर मेहरारू के समय काम है, भैया न रहिए तब तू तो हइये ही हो।" तबे हम चलाए, तो सही रजाई लेके आइ गए। भैया न रहिए तब एक नंबर एकदम, तोहें एकदम ठंडी न लागे, जान ले, आराम से ओढ़ के अकेला ही सूता। ए! क्या बकवास कर रहा तू? मरवाएगा क्या? तो कौनो टेंशन ना हो, ठीक ना? और अगर कुछ चाहे तो बताओ, ठीक ना? चला, अब तो फेर ये मरबई करत है, जौन जरूरत रहे, और बढ़िया बढ़िया तनी हमारे सबके लेके आए इनर उनर। तै चड्ढी गंजी इनके ले आया का उसे? अच्छा, तो अपने के बिना? इन्हीं बिना। इन्हीं बिना? या दीदी बिना। हमारे बिना का, हम चड्ढी गंजी ना, हमें पैंट चाहे, पैंट। अरे, तो वो कौन चड्ढी गंजी पहनी है, बता? ए! क्या बकवास कर रहा तू? मरवाएगा क्या? बताओ तो बुद्धि। अरे, ठंडिया वाला। अच्छा, चला ठीक है, लेत आइब। हे यार, देहे है ती केकर बिना है, या नहीं बिना है ना? धोआई जाए तो फिर दूसर का जने पहन ले ना। तो ला, एक खे या देहे है, एक खे ई देहे है। ई वाला जब ई धोआई जाए, ती पहिने दोनों आराम से, और या गंजी है, ये है तोहार, आराम से पहिने का दिक्कत है हुए? हाँ? ला भौजी, चलत है ना, और कुछ चाहे साड़ी ओड़ी तो नहीं चाहत ना? और हमरे अब देख गरा दीपावली हम इतना भी दस है। हाँ, चला तब भौजी, चल। तनी शर्ट ओट ले आ, बढ़िया बढ़िया एकदम। शर्ट? हाँ। कैसन चाहे तो है शर्ट? एकदम जैसे हीरो लगी। हीरो? अरे राजू, एक नंबर लिया आई शर्ट। चला भौजी, तब चलत है ना। चला। रखवाए ला अपन, चला। चला है कि ये मोबाइल का भुला जाता का? मोबाइल हमारा। हाँ, हाँ, यार। ये हमारा। अरे भैया, रजइया रखे रहे यार, द भाई। रजक काम बनी के धन के बहकाए के फिर आज बेच के चल दे। अरे रजा, तनी पैसो फेरे दां गिर झगड़ुआ के तारे के बेवकूफ बनाए के ओकर, लेकिन बेवकूफ ना है, गाड़ी खड़ा करे रहन, सरऊ जइहें हेरिहें आपन। कई पैसवा देखी आज, लेकिन सरऊ 5000 रुपया रिकॉर्ड एकदम। अरे साला रे, तनी गिन लेई, एक, दुई, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10। अरे सरवा, 11। अरे सरवा, सही कहत रहा, लेकिन वही चूतिया बनाए दे 5500 रुपया। तेरी की काम बनी गया या तेरी की भौजी, लेकिन एकदम सही बेवकूफ बन जाती। नहीं ऐसन चूतिया नहीं बनाई थे ना कि का बताई, पुरानो कपड़ा सपड़ा बेच के चल देई थे। अब चली सारे के कतौ पार्टी सार्टी मनाई यार।